का हो? जेकर जेकर जौन चीज चाहे, जौन है, जाके बजारे लेहे आउ। ए हो। अच्छा, हाँ, हाँ, ठीक बाटे। जात हऊ, आई सब्जी लेहे आउ तो बजारे से। आलू, टमाटर, मिर्चा, आदि, चीनी, चाय पत्ती, कुछ बा घरे में नाई। कुल लेहे आउ ते। अच्छा। हाँ, ठीक बाटे, ठीक बा। और हे हो, सुनता हा? अपनी दीदी से पूछा के नंबर लागे, उन्हों के समनवा लियावे के रहा। काल कहत रही भाभी जात हो, तो हमहू के ले आओ। और पूछा था उनके के नंबर लागे। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? अब ला, अब का मुहवा ना कचकात हा? इहे तो कहत है पूछे आवा कि उनकर साइज ये कितना है, के नंबर लागे उनके। ते में अचके वाली क्या उन बात बाटे? अरे हम अचकत नाई है, काउ तू बोलत हो? अच्छा। तोहार मम्मी पापा ये संस्कार दे हैं ना? हाय हो देखा, जेकरे लिए चोरी करा, उहे कहे चोरवा। तोहार दीदी काल कहे रहन कि भाभी हमार चप्पड़ टूटा बाटे, कि हमका चप्पड़ रहे आओ, तो तोहसे कहे के रहा, जा पूछा के नंबर लागे उनके चप्पड़वा। तो हमरे माई बाप संस्कार तक पहुँच गया। ठीक है, अब हम कुछ न लियाब, एक सामान केहू के न आए, जाते घरे में हमें जौन ले के तौन ले ली भाई। हाँ, ये है नेकी करे फाजत बा।